का बताई, चदरी उठवावे का सब गिर पड़ेगा। या भैंस गोरू वैसे उकरी हैं। अब ये दूने बहेली पता नाहीं कहाँ घूमत हैं कि चद्दर वद्दर छवा देती लाई के, तो सवेरन कहिन। का जानी कहाँ घूमत हैं, वही देखाए नाहीं पड़े। पता नाहीं कहाँ चले गए, हमें देखाते नाहीं हैं। चलो देखी काका का कर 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 के हैं। यहाँ कब से है हम दुका जो? आए काका। कब से है? बताओ रे, थोड़े चले गए ना हवा बयार। कहाँ गए हो? अरे थोड़ा घूमत टहत जनते हो, यार, बरसात के देखा तो महीना भैंस है। बहिरे हैं, बस चद्दर सद्दर गिर गए। जाओ चद्दर ले आओ और मिस्त्री ही लो, छवाए के आज दियो बाहर चढ़वाए। हाँ, और दोनों जने चले जाओ। काका से 1000-2000 एक्स्ट्रा ले लिहो। काहे कि हम लोग खर्चा करो ना दिया तो इनका काम फ्री में काहे करा जाए? वह ये यही बहाने लूट लियो। हाँ, लूट लियो। तो काका लाओ फिर रुपा उपा दे दियो। हाँ, जाओ। बताओ कवन वाली लावे कहीं यार, बहुत मेर टीना चद्दर आवत। अरे वहाँ टीना वाली बढ़िया वाली ले आयो। हाँ। हाँ, दे। नवा लावे के पुरान? नवा हो, पुरान ले हो फिर ये। नवा कहाँ थे लावे का? हाँ? नवा। चलो कबड़िया के पूछी, पेंट वेंट करवा के धरवा दे, जान थोड़ा में पे आँखें कमजोर हैं। वह है ये। अब यही बीच में वही ना दिखाई पड़े आवा कर रहे हैं। ये? ढकेलू भाई। चलो ठीक ढकेलू ना कहो, ढकेलू दलाल कहो, ढकेलू दलाल। तो मिल गई हैं तो ये लिए वो बहुत मिस्त्री जानता है, तो मिस्त्री वो बता दिया है, लियो पैसा लियो जाओ, जाओ लेके आओ, कितने में होई? अरे दे दो, कम से कम 10,000 रुपया तो लगबे करे। हाँ, 2000 मिस्त्री ले, 12,000 से कम ना दियो। लियो 15,000 ही जौन बचे तुम लौटा लाओ, हाँ? गिन ले। लौटार का ले? गिन लियो ना, खा तू जाओ देख लियो। तो का लौटार के कुछ ना ले? नहीं, लौटा लाओ, बहुत दिन के बाद हाथ में रुपया काका के हाथे निकली है। पुराना चद्दर पेंट होई के आए। हाँ, तो जान चलो। नहीं, चद्दर लाओ, 10,000 बचाई लियो। का बताई, बड़ा दिन होइगा कुछ मिला नहीं। 2-3 दिन तबीयत खराब होइ गई, नाहीं पायन। चली देखी कहूँ कुछ मिले। तो नहीं, हाँ। कही तो दिया भाई कि नहीं। 2000 में सब टीम टाम करवाई लियो। चलो उनसे दलाल भैया सनी मिली। हाँ। अब देखी वे का बतावत हैं। अरे या लियो, नाम लियो। का हो, कहाँ दो जने बरबराते? पाए लागी भैया। का हाल ही? बढ़िया है, कहाँ दो जने बरबराते? अरे बरसात में हम जनता हो बैठे तो पाइत नहीं है। काका हमरे पठाई नहीं। काका ना अपना कुछ करे ना, कुछ करे दिए। अरे इनसे बड़ा गुनी क्या है, मैं बताई देबो, तुरंत ही काम होई जाए। हाँ, तो वही बताऊ तो। का होइगा बताओ? हाल चाल तो सही है? हाँ, सब सही है। तबीयतिया खराब रही, सही होई गए? हाँ, हाँ, तबीयतिया सही होई गए। तब हमें तनी चार पाँच ठो चद्दर छाई छवाई ले देते हो। टीना। टीना। सस्ता, सस्ता वाला। 100-200 में ले देते कौन कबाड़। काका का छोड़ी हो ना दुई जने मनी। अरे बताओ, यही बार हम बैठे ना दिन बताओ, दौड़ाए दिन बताओ, का करी आखिर में। कतरा लायो? हैं? कतरा लायो? अरे कुल 10,000 तो दिहिन ही। और कहीं नवा पाइप छाई छवाई लेके आओ, साथे मिस्त्री लेके आए। हम तो लाओ, 5000 दियो, हैं? यार काम हो जाई। वही ना जाई, चलो खरीदवाई दियो, हमें पैसा दिया बाय। तो 5000 दियो, हम बाकी सेटिंग करे आई। 5000 दियो, ये वही में ना अपन सब दलाली वलाली ले ले हैं। हाँ। हाँ। और चद्दर घर तक पहुँचाए दिया हो। हाँ। सब पहुँच जाए तो घर ही छवैबे करी हैं। काका गया है लखनऊ, आई हैं संझा ले, तब तक हमारे चद्दर छाए धई जाए ऊपर। अच्छा, यार, इनका दिया जाए थे फिर। बचाए दियो। बचाई तो भैया है। तो दुनिया रुको, ये हम बात करे आई थे। ए भैया, जल्दी से जल्दी रखियो। अरे, बहुत बड़ा दलाल है, सब चीज की दलाली कई जाए। क्या पता लगे रुपया लेके भाग जाए। तब हम इनके घर तो जानी थे। मेरा जान था। हाँ, जानी तो थे। मनो कहा कि ठीक है। तख्ता वख्ता उठाए लावा जे, दो तीन ठौरे बनवाए रखे हैं। हाँ। अब यही आया नहीं, पता नहीं कहाँ चले गया हैं। अरे काका, का हाल? आओ, आओ, आज सुबह हुआ तो रहे। कहाँ रहे हो दो तीन दिन? अरे, तबीयत खराब हो गया रहा। हाँ। हाँ। अब ठीक है? हाँ, तबीयत ठीक है। चलो, तो आज शुरू होत रहे तबीयत। नहीं, तो बताओ। अरे, बताई का, दूधे मुरहन के भेजन ना, चद्दर वद्दर लावे का, भाई, भाई, सवाल। हाँ। पता नहीं कहाँ गए हैं वो लावे। अरे, तो मुरहन का भेजला, हम ला दी छवा, छवा चद्दर। ला दिया है? ला तुरंत ही रख दियो। कितने में? कम से कम 7-8 हजार पड़ जाए। कै फुट है? अब ये हंगार न्यू हियाँ से और ये हियाँ भर कै फुट होई? लमसम में नहीं ज्यादा तो 30 फुट हो जाई। हाँ। तो अब मान के चलो जो 700 रखो, हाँ। तो सात त्रिक 21। लाओ तू यो 15,000। और लेकिन एक काम कियो, जो वो दूसरे बजरिया मिल जाई है, तो तू लौटा दो कि तू ज्यादा ना खरीदो, हमें दे देनी पैसा, हम ले आए। हाँ, हाँ, वो बता दे। पैसा वो ले गए हैं। चलिए देखी, बेसल मिस्त्री छावत होइहैं, बस छाई छाई चद्दर लिहा आई। अब लइका आउ नहीं मिले तो छाई छवाई ना मिले तो लाओ यही दिन छवाई। हाँ, तो हाँ। काल चल जी, और नाही, पूरा कबे टेम्पो लाद के लिहा के रखवा दी, कल जाबे। चलो ठीक है, भाई, हम मिले थे 10 मिनट में। ठीक, जाओ। चलिए, बेसल मिस्त्री देखी वही है। ठीक, जाओ, देखो। बाप पूत कल जिनका लूटिन ली है, जब सलाह बने है तो अधिक तो हम एक, दो, तीन। चलिए देखी, बेसल मिस्त्री वही है। बेसल मिस्त्री हो, हो? हाँ भैया। अरे यही जरूरत रहा, यही ताईं आयन ना। हाँ। का हो, चद्दरिया का? हाँ। तो ले लियो। ए, पहिल बाजी छावत है, कौन में टेंट टेंट छा जा रहे हो? चद्दर छाया, वहाँ स्टेशन पर छाया, वहाँ पेट्रोल टंकी छाया, बंक में छाया। बंक में छाया है। और का? तो मने यही मियन मा औजार औजार रखते हो? औजार, ई का बा? ये औजार ना हुआ है? ए, लबड़हे काका का करता है? अरे वो आपन गिनती गिनत है। इनका सब गिनती गिनता राखे हैं। हाँ, वो कसम याद है, ये औजार ना हुए। तो चदरिया चाही? तो ले लो, हमार रुपया दियो बस। लबड़हे काका सही छावत है हो। ओ लबड़हे काका। वो गिनती भूल जात है। अच्छा, वो ऊंचे तनी एक भूलत है। वो गिनती भूल जात है, गाय, वो सब ना जानते हैं। ऊंचे सुनता है। हाँ। तो चदरिया बताओ फिर का दाम वाम ले हो? 1 लाख रुपया लेबे। बे, 1 लाख चद्दर, 1 लाख में तो हम घर उनके कागज बनवाए दिए बे। अरे, मैं चद्दरियो ले आओ, यहाँ ले आओ, पाइप देखो, कतना मोट पाइप लागी, देखो पाइप, देखो पहले, कतनी मोट पाइप लागी। मजबूत लाग है। खाली 1 लाख के पाइपिंग पाइप लागी, मान लियो। देखो, एक देबे, 250 रुपया दियब। नहीं। छवौनी, अब बाकी चद्दर के जानी से हम 100-100 रुपया चद्दर मिलती ही। 15 चद्दर लागी माँ। लबड़े काका से हम पूछब। हाँ, पूछ लो। काका, बताओ, सही दमवा बताओ, ले जाई। ए जे लबड़े हो काका सिखाए हैं ये। ए, पढ़ते नहीं आवत भैया। भाई, या लियो 5000 रुपया पकड़ो का टेम्पो में लदवाओ, बताई। हाँ, एको कॉल है। ये तू दो जन हमें लागत हो, उल्टा सीधा करत हो। अरे नहीं हो, थोड़े वो करे रहा ना। मिस्त्री जानी नहीं पाए, हम तो छौता है यार, वहाँ हो गया ना, वहाँ के का बंकम छाया ना, मैनेजर हमें 5 लाख रुपया वैसे भी ना, बोनस खाली। बोनस वोनस नहीं जानते हो, हमार कौन काम है, यहाँ सब काम है। हाँ, वो तो पता है हमें। जाओ फिर तो तारो घर द्वार चले, हमरो चले, इमियर राखो, ये ले पकड़ो। एक टेम्पो में लदवा के पहुँचवा दियो उनके, खुर्चन भाई ढकेलू हियाँ। ठीक, ठीक। झुल्लन खुर्चन हियाँ, लिख लियो एड्रेस। ठीक, ठीक। और टाइट कैसे होना है, काका मार रहे हैं हमें। टाइट है, सब बिल्कुल टाइट है। इनका तेज से बतावे, कौन में कसत है? अब बता दो तो हम बतावे को। अल्लाह बड़े है काका, तनी टाइट कसे हो आए? ऐसे सीध कइ लियो ई। सीध कइ लियो पैपिया। वो अपने सुनिए, तो तोहार कहा ना करिए। तो हाथे बताए जो तनी टाइट कसे। हाँ, वो कह दो हैं। एका सीध कराई दिहो नहीं। हाँ, हाँ, हाँ। और 30 फुट का चद्दर चाही। अरे, 50 फुट का है यार। आधा कटा दिया भाई। हाँ, तो एका 30 फुट का पहुँचवा दिहो। ठीक, ठीक। हाँ, पंडित काका के हुआ। ठीक है, ठीक। ठीक है, तो कै बजे तक पहुँच जाई? हाँ, मान के जो आवत हो कि खोलत हो? नहीं, बाबा, खोली नहीं हो। अरे, नहीं समझाओ ना, ये पता चला उल्टा सीधा कह दिया। नहीं बाबा, खोले भाई, खोले का तेरा ही रहा ना। सनकारो, इन्हें सनकारो बताई। खुली है। खुली है? हाँ। तो ठीक है, फिर हम जाइत है। ठीक, ठीक। आप संझा ले अइबे, तो ये बाजार हो जाई। ठीक। चलो, 10,000 बच गए। चली, साग सब्जी ले ली। कई दिन होगा काजू बादाम नहीं लेंगे ना, तो खीर वही बने। क्यों नहीं? हाँ। जो रुपया बचावे का रहा, हाँ। खाए पी के तो हइन गया ना। हाँ, हाँ। ये बताओ, रुपया लेके गए, उनके हन विश्वास हो ना। हाँ। बताओ, लौट के वही ना आए। या मिल जाओगे। भैया, बाप घरे जात रहे हैं। नहीं तो हम जोहरे घरे जात रहे हैं। बताओ, कमवा होइगा? कमवा तोहार होइगा, तो 30 बाई 12 के कह रहा, 30 बाई 50 के चद्दर तय के आयन है। हाँ। 2000 रुपया हम और फरके। हाँ। 2000 रुपया और दियो हमें। फरके तो लाओ हमका दियो, बताई नहीं फरके। हाँ, हाँ, फरके। अरे नहीं, और एडवांस दिए के फरके। बयाना बट्टा बयाना में संझा ले तोरे घरे पहुँचा दे। हम 2000 का बड़ी वाकी सटका ना, लाओ, 5000 वापस हाँ, कि तो भैया, ठीक है, लाओ, बयाना वापसी करे दी। हाँ, चलो, वापसी कर दे। पहले चलो, चद्दर देखो, चद्दर। चद्दर हमसे पुराने लगे, 5000 दे दो। चाहे चद्दर रहा, चाहे उड़िया, कुल इन्हें काका के द्वारा तक पहुँचाई दे, कमीशन इन्हें नाई करी तो है, कमीशन तू दीजिए, हम कमीशन नाई खाई थे, ये है। अरे दलाल, हमें बता दे, बिना कमीशन है के। चलो, पहले तुम्हें दीजिए, इनका चद्दर दिखाई। पहले हमारे 5000 दियो, बाद में जाओ। ये तो वही है, तो हमरे घरे पहुँचवाओ ना, हम जावे पंडित काका। 2000 रुपया भाड़ा लागत है, उ दिए के पड़े। रिक्शा वाला तेरे घरे खड़ा रहे। पैसा ही ना है, तो कहाँ देवन कुछ दीन तो उठाए के सब दई दिहन। और हम काका से ले लिया भाई। हम काका से बताए, कहे 5000 नहीं, काका हमें पता लाग कि 12,000 काका दिहिन ना। ना। हाँ? 12,000? बताई दिए। इनसे 5000 लियो, चलो कबड्डिया खेली। हैं? हाँ। अब वही में कोई ये सेटलमेंट कर दो, फिर जब कोनो जुगाड़ लागे तब तू ले लेवा अपन। देखो, मैं 1000 रुपया दियो, जाए हम साग सब्जी लेके आए, उनका बयाना बट्टा देने, वही में पहुँचा दे, लाओ, 1000 रुपया दियो। हम देबे ना रुपया बचिए तो ना, हमार दू जन के खर्चा कौन में चले? देखो, तो हम काका से बताई दियो भाई। तो बताओ, बहुत गड़बड़ है, तब बिहारी इतने बताई दिया, सब पोल खुल जे। तो यही रहा है गाँव में, है नहीं है ना, कब वही तो। दई दे रुपया फंसी तो गबई करे नहीं। बस। चलो ठीक है, संझा के तोरे यहाँ चद्दर पहुँच जाई। 2 घंटा में चद्दर पहुँचे हुआ, एकदम पहिना कि यहाँ जल्दी चद्दर ही ताई। चलिए, हम काका से मिल लिया भाई। तो चक्कर चद्दरिया दिखाई हो। हाँ, चलो, ले बड़े मिस्त्री और दिए छावत हैं। हाँ, तो जानते ना ये हो, जौन मिस्त्री है, ये रे नहीं, हाँ। वह बंक मा छाया है, जितना रेलवे स्टेशन है, सब मा छाया आया है चद्दर। हाँ। मने हम आज तक का ही ना देखे, बंक का बा? हमहूँ पहिल चक्कर आ सुने हैं, तब का बताई? देखो, 12 बाई 30 के तो आज चद्दर छाई जात ही। अब वह भेटले मिस्त्री, लबड़े मिस्त्री, दू जने जुहान है। अरे बड़काऊ, यह चद्दरिया हुआ। ये तो पुरान आए, बताओ, पेंट मरवाई लूट ली हो मने। या देखो नवा चद्दर दादा, अरे या पेंटवा छूटा था, भाग भाग हाथ। लूटे के रहा था, कहूँ भाई घर हम लूट लेन मने। बताओ, अतना विश्वासित, बताओ, हम कहा कि बड़के भैया का लेके चलो, दई दिए, तो हाँ, नाम जो ना तो लूटी खाई लियो, ये अरे बताओ। नियत गौवा के ऊपर खराब रही बिया मने, बताए हम दो जन का जानी का है, जानी था दो जन का। काका से जब 20,000 लिया हो तो 2000 खर्चा था, बाकी रखा था, अपन पेट भरे ला जाता। पहले इनसे ही बता जो आज के बाद ही करी है ना, ना इनका बलैबे हम। वही तो। आओ मिस्त्री पूछा दी, 15,000 रुपया लाग गए। बुलाओ मिस्त्री के हैं। लो मिस्त्री। लबड़े मिस्त्री, ए लबड़े काका। क्या पूछा जाए? लबड़े काका। इछाई तो आई गई। 15,000 ना आई दिहन। और लबड़े मिस्त्री। ये पुरान चद्दर दवाई। यहाँ आओ भैया। अरे बताओ, लूट लिहन या इनसे मिलो, ऐसी बढ़िया नहीं है। ये बताइए। ए लबड़े काका। 15,000 दिहन नहीं। हम भैया उनका ही ना मानब, मेन मिस्त्री है भैया। ये बताओ पुरान चद्दर आए कि ना आए मिस्त्री? अरे नहीं हो। अरे 1200 रुपया पीस चद्दर हुआ है। भाग भगाहट पेंटवा ये छोटा पे नहीं देखो। अरे ये देखो, अपने हाथ नहीं पाइप हुए भाई। हैं? नहीं पाइप, छू के देखो। अच्छा, ये छू के देखो। सही बताए, कई रुपया दी? हमें कह दिन 5000 रुपया दी नहीं। देखियो। और देखिए लो भैया। मने ये का करे हो घर में बताओ, 10,000 के तू चद्दर में 5000 पाया है। लिया तू अपन पैसा और जैसे काका बताई दियो भाई। ले लो पैसा। भैया, आप ना करो, लेकिन अब 2000 हमार वापस कर दी। हम काका बताई दियो, लियो तू अपन पैसा पकड़ो। कहीं था कि ज्यादा लियो तू अपन पैसा पकड़ो। पैसा गर्मी हमें दिखावत तो दीजिए ने। 2000 पैसा गर्मी मने दिखावत था। कहूँ काका से बताई दिए तब का हुई? हैं? तो काका तो घरों निकाल दे हमारी कहीं। अरे तो परदेस चले दे कमाओ जी। नहीं। हाँ। चलो कोनो बात नहीं भैया, का पहुँचाऊ। सुनो, बहिरे बहिरे कमाए उमाए न पइहो, गाँव तुर मेहनत करे के पड़े, नहीं तो लाई दिन तो लाई दिन लाई जाए। लेकिन मान गए ना, आज ये अपने जीवन के बहुत बड़ा दलाल हैं अपने वो हम जाने हैं, ये जैसा काका के लूटत खात है, उनके कोई है नहीं, तो हज उनका सौंप दिया था, अरे, कुली घर की जिम्मेदारियाँ उठा, बताओ, यक्के चक्कर कहीं नहीं, चद्दर लाने आई गन है। वो हम जाने थे 15,000 देनी, तब 2000 हमें हम जान रहे हो, काका मिले रहा हम। आपका हम कै हजार दिए? 10,000 दिए हैं। 7000 रुपया दी हो। 7000 दिए। 10,000 बतावत हो। 12,000 दिन का है यार। कै हजार दिन? 7000 रुपया में पड़ा है, 2000 उनका बयाना देना, घरे पहुँचे के बाद में 5000 दिया भाई। ठीक है भैया, तो पहुँचवाओ और लबड़ है मिस्त्री और दूजा लेके आए हैं, संजय को उठवा के रखवा दे, हम जाते हैं लगे। ठीक, हमें टाइम नहीं है। उनका एड्रेस बता दियो है। हाँ, जानत हैं। ठीक। चलो हो। चलो चली। चलो अब जौन भवा तौन। काका से बता दी, चद्दरिया कर दिया ने 12 बाई 50 के। अगला पाँच मिनट कोई तो फिर नहीं। काका। हाँ? चद्दर तो तोहार देख ही आन है। देखे हो, हाँ। 12 बाई 50 के चद्दर है। अच्छा। तो 12 बाई 30 के करो, हम 20 फुट बढ़वा दिहन। चलो ठीक है। लेकिन वहाँ पैसा बढ़ेगा है। कते? वहाँ तो हमें 3500 रुपया और दियो। चलो ठीक है, 3500 और ले लियो। चदरिया आवत ही? हाँ, चदरिया आए, संझा के रख जाई चद्दर उद्दर। संझा रखिए? हाँ। चलो ठीक, वही दोनों नाहीं मिले हम रहबे। वही दोनों नाहीं मिले हमें। हम ही अइबो नाहीं जे हिन जाने, वहू न लावे तो डबल ना हो। नाहीं, अब फोनो मिला दिया ना, कहना चद्दर उद्दर न लिहो। अच्छा, ना लिया है। चलो ठीक है, तो रोक दे हो रहा। हाँ, रोक दिया ना, तो फोनो नंबर रहबे की है। और मिस्त्री है तो थवा? हाँ, मिस्त्री ले बड़े है, वह भेसल दो जने मिस्त्री यही है, तो आ रखवाई के, हाँ। टाइट कर दिया, तो हमें 3500 रुपया दे, हम जाबे हैं बाजार। ये कहाँ मिस्त्री है? अरे, बहुत दूर दूर तक छाए आए हैं। हाँ। ये बैंक में छाए आए, रेलवे स्टेशन पर छाए आए, पेट्रोल टंकी जतरा अपने इधर लाग है, वही दो जने छाए नहीं। तो ये जानो बहुत बड़े मिस्त्री हैं। अरे, अपने इधर के ना, वही बाहरी मिस्त्री आवत हैं। हाँ। और सीजन बरखा जे चालू होई, तब तो, हाँ। वैसे आ गई हैं। अच्छा। अरे, हमार उनका कांटेक्ट रहा तो फोन मिलाइन, कहीं ना का भाव कि तो सीजन चला नहीं। हाँ। तो हम कहे, "नहीं, नहीं, लगबेगा की।" तो हम तो उनका सबका कुछ ना देखा है। उन्हें कुछ ना देखा है, यह चाय पानी कराई दी हो। हाँ। बस छाय वाय के चले जाई हैं। तो संझा ले तो वही है? हाँ, संझा ले वहाँ मान के चलो 7-8 बजे तक। तो चलो तोरे से थोड़े मजरिया चले चली, वैसे रुपया दे दियम ना। हाँ, चलो चली। बोली का है, मुरहा लगे फोन तो कहीं दे हो, वही हाँ, हाँ, वो दोनों आ जाई हैं। चलो।